अरे बिटियावा, काहे सोचान है रे? का बात है? काहे ते आके सोचान बैठी है पेड़वा तरा? अरे माई, ये हम बैठ के सोचित है कि हमार यहाँ घर में हिस्सा नाई है, हमरे बियाह में दहेजवो नहीं दिहू, हमें कुछ सामानवो नहीं दिहू, तो हमें घर में हिस्सवो नहीं देबू खेतवा में। अरे बिटियावा, ते कवन मेर बात करत है रे? तोर भाईवे तोर बियाह कई दिहिन, एठू दहेजवे भर तो नाई दिहिन, कुल सामान तोका दिहिन। आ तो का ते घर में हिस्सा लेबे, भन ते का हिस्सा लेबे? आ तोर भाईवे का पइहें, तोरे तीन तीन ठो भाई हैं। ए माई, हम कुछ ना जानित है, हमें घर में हिस्सा चाही तो हिस्सा चाही, हमार अधिकार नाई है हिस्सा ले घर में। अरे बिटियावा, ते ई कवन मेर कहत रे? हमार बेटउए सुनिहे तो तोका घर से मार के ताड़ दिहे, तोका हिस्सा दे दिहे, ते का बराबरी आए करे बेटवन के हमरे? रे माई, आज अगर हम बेटवा होई तो हमें तू हिस्सा देतू, अब बिटिया होई तो हमें तू बियाह कइके पठाई दिहू, हमें दहेजवो नहीं दिहू, हमरे घरा वाले ताना नहीं मारत हैं। अरे हमार बिटिया, जब ते बेटवा होते तो हिस्सा लेते काहे नहीं रे? के कहा था हिस्सा नहीं लेते? जब दुनिया दियत अपने बिटियन का हिस्सा तो हमहू दे देत हिस्सा। अब केतना हमरे घरे खेतवा हम तोका हिस्सा दे देई, तो हमरे तीन तीन ठो बेटवे हैं, उन्हरे कहाँ जइहें? अरे माई, हम कुछ नहीं जानित है, हम्मे तू घर में हिस्सा दे दियो और खेतवा में हम्मे हिस्सा दे दियो, और हम कुछ नहीं चाहित, हम तोहरे घर से चली जाब, लेकिन हम्मे हिस्सा देबू तो हम जाबे तोहरे घर। अरे हम ही खड़ी होई के सुन ले, देखी दोनों मिली का अंदरे महतरियो बिटियो बतुआत हिन फुसुर फुसुर अपने में। कि हमार नंदिया अपने महतरिया के सिखावत ही कि ते भौजइयन के ऐसे ऐसे कर, हमार बुढ़ी हमन के मानत जानत ही तो ओकरे देख कर ना रहाइस होए। तनी भर सुन ले, तब जाई अगवन हनका। अरे बिटियावा, हम तोका हिस्सा घर में नाय देब रे, हमरे तीन तीन ठो बेटवे हैं, हमार बेटवा सुनी तो तुम्हें ही जुनिये मार के घर से ताड़ देई। आई रे बाप, ई देखो हमन के बिचउन तो ई बड़की दुश्मन बन के आही दादा। बियाह गवन कइके कर पठे दिया गया, इतना खर्चा लाग, और आही दादा फिर हिस्सा मांगे थी घर में। हऊ सुनो दादा, ई तो समय भरी का धरतिया में तो बिटिया नैहरे में हिस्सा लिया है या नाहीं हिस्सा मांगे थी। अरे माई, हम्मे हिस्सा देबू कि नाहीं? हम भैया से नहीं तो बात करी थन, हम भैया से हिस्सा लइके रहबे। ए जा, हमरे घर में मइकी निकल जाऊ चले वाला, लेकिन तोका हम हिस्सा नाय देब। हमरे तीन तीन ठो बेटवे, हमार बेटवे तीनों कहाँ जइहें? हम तोका घर में हिस्सा नाय देब, तो चाहे हमरे घर से ही जुनिये चली जा। जवन हमार फर्ज रहा तवन तोर बियाह गवन कई दिहन, अठू दहेज भर नाय दिहन। जब हम गरीब हन तो हम कहाँ दहेज दे देई? और तोका का चाही, जवन हमरे औकात रहा, जवन तोका हम दिहन, और तोका का अपन घर हम लिख देई, जब ते कहा थे तब तोरे नामे। हमरे तीन तीन ठो बेटवे, हमार बेटवे कहाँ जइहें? बुढ़िया तो हमार ठीक आथी, लेकिन ई नगनिया लागत है हिस्सवा लइके छोड़ी दादा। चाहे दीदी से कहि दे, पचन के खनवा में भर देई, नहीं तो हिस्सवा जहाँ ले ली तहाँ हमरे कत्थू लायक नहीं रह जाबा। हमन के घर में कउनो कदर होई नाई दादा। यहाँ से चली हम निकल जाई, नहीं तो बन से देखिए हमें तो कहिए हमार बतिया सुन ली, सब जाई भैया के अपने मर्दा कनवा में भर तो देई कि तोहार बहिनी आहिन घर में हिस्सा मांगत ही। रे बिटियावा, हम तोर बियाह गवन कई दिहन रे, अब अपने घरे ते जा, काहे ते हमरे बेटउवन में हिस्सा मांगत है, काहे ते आहे दरार बना, जहाँ बहिन का फर्ज निभावे खता रे, तुहें दुश्मन के तरह मनिहे जनिहे। मैं चाहे जवन माना जाना माई, लेकिन हमें घर में हिस्सा चाही तो हिस्सा चाही। मैं नाई मनिहे जनिहे और का होई। दुनिया में संपत्ति रही तो सब चीन्ही, जो हथवा में लसी नहीं रही तो दुनिया में केहू नहीं चीन्ही। जा जहाँ संपत्ति हो, जहाँ ते जा हेर ले, लेकिन हमरे बेटउवन में हिस्सा ते नाई पइबे। और जाई था अपने बेटउवा से हम कहि देवे। हाँ, जा कहि दे अपने बेटउवा से, तोरे बेटउवन से हम डराए नाई जाब। जब ते हमें हिस्सा नाई देबे तो तुसे हम डराए जाब कि तोरे बेटउवन से हम डराए जाबे? चल हमरे नाम सारी कइ दे आधा हिस्सवा। हम कुछ नाई देब, हम जाई था अपने बेटवा सही लागे हम जनाई देथन। अरे बड़की दीदी, का करे थी हो? तोहरे सूते थी दखिनहा दीदी, उठती नाई हो। यहाँ इतना भारी बात है, तोहरे का उहाई लागत है दादा। अरे का भरे ललकी, हमरे इतना देख के उहाई लागत है, ते आए जगाए दिए, का बात है? सुतहु नहीं दिहे नीक से, जैसे सुतो तैसे ते आए जगावे ले। अरे बड़की दीदी, बड़ा भारी बात है, वो सुनबू तो तोहरे झटका आई जाई। अरे कौन ऐसन बात हुए रे कि सुना जाए तो झटका आई जाई? अरे जवन हुए एक ठो बहिनी आहिन, बहिनी घर में हिस्सा मांगत हिन खेतवा में आधा। अरे इतना मन के मन बढ़िया कि वन आहिन हिस्सा मांगत हिन, के नैहर में हिस्सा लिए वन आहिन हिस्सा मांगत हिन। अरे हाँ बड़की दीदी, ऐसा हम बुढ़िया के मुँह सुने हन, बुढ़िया उहो बतुआत रहिन, भले बुढ़िया कहती कि हिस्सा नाई देब, हमरे तीन बेटा में है, लेकिन वो कहती हम हिस्सा लेब तो हम हिस्सा लेब। अरे तो दीदी, वनहा इतना दहिया में डर नाई है कि वन आहिन नैहरे में हिस्सा मांगत हिन, केउ नैहरे में हिस्सा लिया है? जब हमरे नैहरे में हिस्सा ले तो वनहु अउतिन नैहरे में हिस्सा लेतिन, उनके कौन अधिकार है यहाँ हिस्सा मांगे का? अरे दीदी, जवन कहतिन कि बियाह में हम्मा दहेजवा नाई दिए रहे, हम्मा वही खातिर हिस्सा दियो, वन हिस्सवा लइके छोड़िया हम मन में लागत है। अरे तो वन हिस्सा लइलिन तो उनके झोटवा उखाड़ के हम मारब, अभी हम्मा का वन समझे ही, बियाह गवन कइके उनके पठे देवा गए, अपने घरे जाए रहा खाए खराए, तब यहाँ आहिन नैहरे में हिस्सा मांगत हिन जवन। अरे हाँ दीदी, हमरे हिस्सा तो वन्हे देवा नाई देब, कौनो कीमत में हिस्सा नाई देब जी। जे वन्हे हमरे हिस्सा दे देब तो हमरे तीन जने हमरे कितना कितना पाइब। हाँ तो दीदी, इहे बात है, सावधान होइ जाओ, नहीं तो वन हिस्सा बुढ़िया से लइ लीहैं। वन हिस्सा पहिले लिहे तो देखी वन कैसा हिस्सा ले लेते हैं और कैसा बूढ़ा वन्हे हिस्सा दीहैं। अगर बूढ़ा वन्हे हिस्सा दीहैं तो बूढ़ा घिरिया घर से मारा जाई, और बूढ़ा हिस्सा दे दीहैं, वन भतार काटो वहीं हिस्सा लिए नैहरे में। अरे दीदी, वन्हा कौन अधिकार है हो यहाँ हिस्सा मांगे? हिस्सा लेन तो हमें तीन जने हन अकेले ही। ये घिरिया के पहले मार लेवे तो उन्हें हिस्सा देवा जाए। वन हिस्सा ले आए हैं हमन में। कवन मुँह लेके वन हिस्सा मांगे हैं? इतना बियाहे मन के खर्चा भा है, वन आहे ना नैहरे में हिस्सा मांगे थी। अरे पहले चलो समझाए देवा जाए, तो बाद में उनसे बात करा जाए। पहले समझावा जाए कि के बहिनी नैहरे में हिस्सा लिया था, अगर नाई बतिया मनिहे तो बाद में तो जवन होई तवन करबे कर जाए। नाही ललकी, ओका समझावे कौनो जरूरी नाई है, ओकर हम हाल जाने थन। आज से नाई, हम जब से आवे जाला हन तब से ओकर हाल जाने थन। अरे ललकी, नाई जानत, जौन उ भतार काटी कहाली तवन उ कइके छोड़ दे। ओकर महतरिया करबो करली, दलिदरिनिया आही नैहरे में हिस्सा मांगा, ससुरारी में करे खाए गुजारे नाई है, तो नैहरे में आई हिस्सा मांगा। नाई काथी नैहरे में जौन नून रोटी पाई तवन खाई ले, तो नैहरे में आई हिस्सा मांगा, इतना ओकर मन बढ़िया है। नैहरे में ऐसे सबे हिस्सा लिए चलत तो काहे ना हिस्सा ले लेत? हमरे ना एक ठो बिटिया होई, हमरे नैहरे में हिस्सा लिए लायक नाई है, लेकिन अपने भाई भाई हैं तो काहे हमरे हिस्सा लिए जाई नैहरे में। अरे तो दीदी, एक ठो तू सोचत ही, दलिदरिनिया सोचत ही, दलिदरिनिया बिटियावा सोचत ही, भतार काटी आई हमन में हिस्सा मांगे। हाँ दीदी, चलो पहले मर्दवन से कह देवा जाना, मर्दवे जवन कहिया तवन करा जाई। मर्दवे का कहिया, मर्दवो जब वही मेर है तो मर्दवे का कहिया, जवन करे के पड़ी तवन हमरे ही तीनों मिलिन के करे के पड़ी, नहीं तो हाथ से हमरे कुल धोए जावे। अरे बड़की दीदी, तो चलो पहले उनके हमरे झोंटवा उखाड़ के मार लेई, तो बदवा में जवन होई तवन देख लेवा जाई। अरे पहले चलो अंदर समझाए देवा जाए, तो बदवा में जवन होई तवन करा जाई। जब नाई मनिहे तो ओकरे बाद कौनो उपाय करबे करा जाई। तो उन्हें हिस्सा कैसे हमरे देवे? हमरे उनका लड़के बच्चे नाई हैं, वो नाही नैहरे में हिस्सा मांगे थी। पहले चल मर्दवन से ना बतावा जा रे, पहले चली हमरे कुल मिली मिल के ओका मार लेवा जाए। हमरे तो सुनते घरी में दहिया में जैसे आग बरी गए कि कैसे वो आई नैहरे में हिस्सा मांगत ही, केहू नैहरे में हिस्सा लिया है? कहूँ दुनिया में केहू सुनत है कि जकरे भाई हैं ते नैहरे में हिस्सा लिया था? ओकरे तीन तीन ठो भौजाई भाई हैं, भतीजा है, तो वही नैहरे में हिस्सा मांगत ही। अरे हाँ दीदी, कौने मुँह से मांगत ही, ओकरे लाज शरम नाई है कि हमरे भौजाई भाई आछा थे, हम चली नैहरे में हिस्सा लेई। अरे दीदी, अब कहा थी हिस्सावा लियब हो, चाहे हम्मा लड़ाई करे के पड़े, लेकिन हिस्सावा लियब तो हिस्सावा लियब। तो चल हमरो देखी कैसे उ नैहरे में हिस्सा लिए थी, उहे रही कि हमरे रहवा, नहीं तो उहे अपने भाईवन पे रह जाए, हमरे चली जाई। हाँ, ऐसा करही पड़ी दीदी, जब उ हिस्सा लिए तब उहे ही रही, हमरे चली जाब, हमरे का करब या। हाँ, तब चलो दीदी, चलो बतुआ लेवा जावन से पहले, और नाई जब मनिहे तब मरबे करा जाई। हाँ भैया बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। अब ऐसन कौनो बिटिया हिन कि नैहरे में हिस्सा मांगत हिन? हमार एक ठो नंद ही, हमार नंद नैहरे में हिस्सा मांगत ही। कमेंट में जरूर बताओ कि केउ नैहरे में हिस्सा लिया था, भाई भौजाई जकरे रहत है।